यार, अब पैसा वैसा कुछ कमाए के पड़े तब है ना, घरे वाले बहुत बिगड़त हैं यार अब। अरे यार, अब का बताई यार, हम घोड़ा लेखा है यार। एक तो तोरे को जुआ ना पड़ा है, तबो आग बिनवा वाला है यहाँ। अरे, अब का करी, टाइम पास करा। और ई कपड़वा यार, तनिक सही एक ठी खरीद ले, एमे तो अरे पूरा सही है, मम्मी ये सिलवा दे हैं, हाँ, ये के पीछे ये सिलवा दीजिए, यही भैया। सुई लाए होते तो हम खुदे सिल देत, फाड़ डारता और सुई लावा, हम खुदे सिल देबे। ना, इधर जे सिलवा ले, 2-3 रुपये जो ले। चला, एक ही कपड़ा खरीद ले यार, कमाए के पड़े पहले इस तरह घोड़ा लेबे यार, घोड़ा हम भट्टा पीटत हो, उसी कमाए लागत फिर। का करा जाए यार? सबसे अच्छा एक काम हम बताई। काम? या तो भीख मांगा या तो कबाड़ बिना। भीख, हम बताई कबाड़ बिना भीख लागे, भीख में भीख मांगू ना पउबे यार, शर्म लागी। हाँ। कबाड़ बिना। हाँ। चला, कल से कबाड़ बिने चला जाए यार। ठीक है, चला। चला, कल से कबाड़ बिने चला जाए। जितना डिब्बा उब्बा मिले ना, सब लई चल के ओनही जौन बनिया, हाँ, ओनही हियाँ बेचा जाए। जाना? हाँ। जौन कबाड़ मिले, हाँ। दुनो जने आधा आधा लई लेवा जाए। ठीक बा। हाँ, ओकरे बाद, अरे, हम आगे ना देखत रहे ना। आगे देख के चला ना। गंदा होई कपड़वा यार, केउ देखे का कहे। तो ई का बहुत साफ है का? कबाड़ बिने जाता है। तो ये जेब बनवा ले है का भाई, काहे बिना इतना फाड़ डाले है? हम सोचे और फाड़ दी। आइए कल देखे ना, वो फटा रहा ना। हम पीछे देखे रहे यार, यहाँ अगवो फाड़ डाले तू। अगवो फट रहा, तू देख ना पाए रहा, हो गया। चला का किया देख, यही गाँव आओ, चला जाए। ये गाँव में? या काका होता है, सबसे पहले सुना। हाँ। लोहे वाले हैं, हाँ, हाँ, इनके पास लोहे का है, सुना। का करा जे, इनका जल्दी बगदाओ हम। तू अपन चुप्पे से इनके डंडा उंडा लेके भागे, वहीं जहाँ ऊंचे बैठ के बात करते हम सब। जो कल, हाँ, ठीक है। हाँ, वहीं मिले, हम मिलत ही हैं। ठीक। पहले इनका बुलावा, काका, काका कह के बताई। काका, जय राम काका, जय राम। जय राम। जय राम। कहाँ जाता काका? बाजार खेतवा देखे, बहुत लील गाय है ना। अरे यार काका, एक काम रहा, तनी बैठा, बात करे के बा यार काका। बताओ बेटवा, जौन बताओ। अरे बैठ जा काका, बैठ जा। एक डंडा बगल धरा पहले। जाने, हाँ, बेटवा। हमार बियाहवा तनिक सेट करवा दे अपने गाँव में। हम बहुत दिन से तलाशत ही लड़की, ना मिलती है। अरे बेटवा तो बियाह के चक्कर में पड़ा है। हमार बियाह ना होता है। हम इतना करवाई दे बेटवा। हम मोटाई ज्यादा गए ही, मैंने सोचा सोर्स लगा ली काका से अपने। नाहीं बेटवा, बियाह करा देता है। हाँ, हमार करवा। बेटवा है ना, रामधनी के। हाँ, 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 पहचान तो गया। कहा नहीं? हाँ। एक आध मेहरारू तू और रख ले, तू बहुत, मतलब, वो हो ना है बेटवा, हमार उम्र ना है अब बियाह करे के, अब मेहरारू ना रख। अरे यार काका, तू रख सकत है। चला ठीक है, हम चलते ही, लेकिन बताया जरूर हमका बियाहवा के। अच्छा बेटवा, बा डंडवा दे दे। कहाँ बा डंडवा? कहाँ गए? कहाँ गए लोग? माँ डंडवा। वो कहाँ गए ने, कहू जने हो? अरे, कहाँ लइ गए माँ डंडवा बेटवा? वो हमरे साथे ना रहे ने। अब कैसे हम खेतवा जाब बेटवा? वो हमरे साथे ना रहे काका, हम बताई ना, हम ऐसे बैठ के बात कर रहे थे, तो बैठ के सुने लागेन, फिर पता ना कहाँ निकल, फिर हम जोरा ले गए डंडवा, हमरे साथे वो थोड़ी रहे। पता है बेटवा कहाँ गए हैं? वो हमरे का इतिंग ना रहे, कतो और के हैं, हम जात रहे कबाड़ बिने, यही रस्तों में मिल गए ने। अरे ए राजुआ, राजुआ, अरे कपिलवा महा डंडवा लइ गए रे, कहाँ निकौन? अगर यार एका उन्हों हिस्सा लागे, हम जमीनो ना खरीद पाओ। एमे माँ जमीन घोड़ा सब आइए, लागत चंदिए है। चांदी ना अबे, ई स्टील हटे। स्टील है? आधा हम ले लेब, आधा तू अपने के धई लेते ही। कितने रुपये होए यार? करोड़न के होबे करे। करोड़न के होए। चला। अरे यार, हम तो ही बहाने रहे यार। हम सोचे अब एक ही है कि तू एका बेच लेबे तो हाँ, ई कपड़ा उपड़ा सिलवा सकत है। आधा जब पैसा हम दे देब तो कतो। तो मतलब 6-7 रुपये बिके का ही? अब जौन बिचाए। अरे यार, ये हमें कोच देते का यार? कोचाई ज्यादा का? ओका पहले निकाल ले तू। तू देख के चला ना यार, अब ना कोचाए। आधा कबाड़ हमारे। ए, अंदरवा चला, अंदरवा। अंदरवा के होए तो? का होइया वो? ये कुर्सिया उर्सिया सब सही है यार। कुर्सी ना ले, कुर्सी ना ले, बता दे। हमार पहले बोरी भर दे, फिर ओके भर्या। ना, पहले हमार भरा। जाने, आज लागत है हम, हैं? घोड़ा खरीद ले। आज हम सब अमीर आदमी बन जाब, जाने? हे बे, हे। ज्यादा गरू होत चला जाता है। कल आवा जाए फिर से, आए? हाँ। यही अउब्या। चला ठीक है। सबके घरे घरे कबाड़ बिना जाए, ओमे ज्यादा असर रहे। उनके साथ घरे साफ हो जाए। ठीक है। का खड़र खड़र होता है? अरे ए भगवती गाय, कहाँ से आया रे? तू सब तो मार कबड़वा हमार सब बिन लेता। हम तो है, हमें बस एको कबाड़, ए नहीं जोन ले हैं, ले हैं, हम ना ले। इतना इतना कबाड़ ले लेबे का, तो हम तो कुछ लेबे ना बे। बहुत हम यहाँ से अपने घरे से लेके आ रहे हैं। और तोका ना देखात है घर में, तोका कबाड़ बिनत देखात है घर। तू कबाड़ बिना तू कहाँ? कहाँ से हम बिनी थे कबाड़ जो ना? कहाँ मिला ये सब? हमरे घरे कबाड़ा। ए, अबे वो दिन ला रखे रहे, वो ले जाती अपन, आए? आया, हमरे घरे में रह रखे। बतावत है। चला यार। नहीं, के धरे रहे? दिखाई देंगे। अबे चला। तो धरा, ये सब हम आया। ये इनके मम्मी दे रही नहीं, आए, इनका कपड़ा धोए में ले जाते हैं हम। इनके मम्मी दे रही नहीं, हम इनका दे रही, हम इनका लौटा दे ही। अच्छा? हाँ, तो चलो। क्यों जबरदस्ती पूरा बतावा, वो भरे चला जाता, रुका बुलाई थे हम अपने घरे, रुका। जल्दी, जल्दी चला, चंदन, देर होता, हमका गाड़ी पकड़ के जाए के पड़त हो। कहाँ से नहीं, कहाँ से चला आयन मार कबाड़ बिने। ये एक बोतल और मिल गई, वाह। हटा, हटा। एक हम लेबे, हाँ, ले ले। बहुत देर होइ गया यार, सोचली नाथ बाबा वसी रह गए। पता का होइ गया यार? अरे यार, बना के उठा लइ गया यार, लगातार। ना, कैसे, कैसे, कैसे घरे जाओ? या ला को बुला। आदर्शवा! ए आदर्शवा! आदर्शवा! का भा? पानी लेके आ तो। ए यार।